थार्नडाइक बिल्ली पर शोध करे रहे, पावलव कुकुर पर। बड़ा विपत्ति है, तब के बनमानुष पर शोध करे रहा? बनमानुष चिंपैंजी पर के शोध करे रहा? चलो अच्छा ठीक है, कमेंट पर केउ ना केउ बताई दीहैं तो ओका हम याद कइ लेबै। देखो वह पढ़े बैठन तो मुनमुनवा सारा आवत है, पढ़े नाई दी। का करत हो? यहीं बैठ के पढ़ो, कुछ जान पायो? तू हमाल मनई है तो का जान पाई, पढ़े बैठन तो तू कान कहाँ से टपक पड़ो? मर्दे तू लोप होई के दौड़ा आई तो तोहरे लगे। ये जान पायो? अरे चली गई भुर्रा, उनका पापा आना रह गई। चली गई? हाँ, चली गई। तू हेरत रहन नाई तो देखाई दी जाती। तोहरे नाम का ठू गनो गाय कान है, लाओ चॉकलेट टॉफी दियो। जब चली गई तब कानी कहाँ पिछड़ा रहि गए हो, कम से कम लुकाई के कहूँ तनी भर देख लिहे होइत। अब तोहरे बताए का होत है जब चली गई? ये मेर पढ़बो ना तो पढ़ी गयो तू। अब कौन मेर पढ़ी? देखत हो दोस्तउलवा, किताब हाथे में है, मन में है भुर्रा। खूब मेहनत से दिमाग लगा के पढ़त रहन, तुहीं आए परे हो है। मुनमुनवा सुनी, चला चल हमरे साथे चल, मोट मोट गाइड लइ आई। इतना मोट गाइड घरे बैठा है, एका नाई पढ़ पावत हो, दूसरा में जात हो। तुहे पास होए भर के ना, यह मोटका कितबिये काफी है, पूरा रटि डारो। नाही, यसे मोट लइके आइबे, खाली हमरे सथवा चला चलो तू बस। ओ देखो, मोट किताब लिहे इनके पढ़े आई जाई। अच्छा मुनमुनवा, जाए लाग रही भुर्रा तो कौनो बात होत रहा? कौनो बात नाई होत रहा, जाए वाली रही, बस हम तोहरे नाव का एक ठो गाना गाइ देन, बस हम कहीं भाग जाए से, नाई तो बस सैंडल आई। तै कुल गड़बड़ाई दिहे सारे, तो का वहीं खड़ा होइके पूरी बात सुने के रहा, फिर हम्मा बतौते। गलती तो हमसे सही बहुत बड़ा होइ गया, हम जुरते ना, हम सोचन कि तुम्हें इतना बड़ा धोखा दिए ही तो ला इन्हें गाय के गाना सुना दी, प्रतिशोध का ज्वाला हमरे भड़क गए रहा और हम बहुत बड़ा गलती कइ दिहन, हम्मे तो सही बात है पूरी बात सुने के रहा। उनके पापा आए रहे हमरे घर शादी हेरे करती, कम से कम जानित तो कि बाद मा कौन फैसला लिहिन। अच्छा भाग जाए से, हम्मा पढ़े दे। देखो, अगर इम्तिहान देवे गए न पेपर मा आई गए कि कुकुर पर के शोध करे रहा, तो पावलोव। और मान लिया अगर भुलाई गए और नाई नाव याद आवत है कि कुकुरे पर के शोध करे रहा, तो पों, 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 पों कुकुरे चिल्लाने जब केउ मार दिया था, यही से याद कइ लेबे कि पा से पों पों, पा से पावलोव, तो पावलोव कुत्ते पर शोध करे रहे। तहारी पढ़ाई देखि के हमार वीडियो देखे वाले जो देखत हुइहैं ना, और पेपर मा अगर आए के कुकुरे पर के शोध करे रहा, तो तुहा हंसाई के जुरते लिख दिहैं पावलोव। जीवन मा नाई भुलइहैं जे स्टूडेंट हुइहैं। सोचित है ना मुनमुनवा कि जहाँ भुर्रा पढ़त ही, वहीं हमहूँ एडमिशन कराई ली। ओ देखो, यहाँ से 40 किलोमीटर दूर भुर्रा का गाँव है, और ये जइहैं 40 किलोमीटर दूर पढ़े। अरे मोटरसाइकिल से, बाइक से चला जाल करब, हमरे लिए 40 किलोमीटर कुछ नहीं हुए। तो के तुहा समझावे, 40 एहर से 40, ओहर से 80, 80 किलोमीटर जो तू रोज जाबो अइबो ना, तो जौन हो तौनो नहीं तहार शरीर रह जाई, खाली आँख भर देखाई तहार पूरे देही। अरे वहीं रूम लइके पढ़े लागब और का करब? ए, पढ़ी भयो तू, पढ़ी भयो। वहाँ से जब पढ़ब ना तो और चिढ़ाए चिढ़ाए मेहनत करब। 40-50 किलोमीटर कान केतना पढ़े वाले लड़की अप डाउन करत हैं रोज। अम्मा का हमरे जनता हो केतनी सोच बाय, कहि देब अम्मा रे, रोज एतने दूर से आइब जाब तो एक्सीडेंट होइ जाई, कहूँ मरी वरी जाब रे, एक्के लड़िका तोरे हई। बस मारे डर के अम्मा हमार वैसे डेराई जाई। और जहाँ एक टोक कहन कि अम्मा रे वहीं रूम लइके पढ़ब आराम रही, और मिले उले तोसे आवा करब जब छुट्टी होई, बस जुरतिन कहि दी जाओ। इहे कुल तहार लिखला है। पंकज के देखो दूरे पढ़त है, भुर्रा के कब्बो झिरखरी नाई पइहैं, और तू चला जात हो भुर्रा के मुड़वे पर रूम लइके पढ़े कि जोने आवत जात भुर्रा का कॉलेज मा देखो तू। अरे तू कामयाब नाई होबो, देख लिहो चाहे। जेका मेहनत से पढ़े खातिर प्यार मोहब्बत से दूर रहे गंदगी से। सही कहत है मुनमुनवा, गंदगी तो ई कुल होबे करे। चुपाई मारि के का करी, मोट मोट गाइड चल खरीदवा ला, यहीं घर ही पढ़ी कमरा में बैठी बैठी। भुर्रा उर्रा तनी कम करो। अच्छा कुल तो कुल है, हम बहुत मेहनत से पढ़ब मुनमुन, अपने दिल का बात तुहिस खाली बताइत है, लेकिन ई एक महीना मा एक दाईं जरूर चला जाई भुर्रा के कॉलेज वालेज लगे मड़रावा जाई। कहाँ मड़राबो, तनी फिर से कहो तो? अरे भुर्रा के कॉलेज तक मड़रावा जाई। कुकुरे का पूछ सीधा नाई होत, दाल भात, दाल भात, भुर्रा, भुर्रा जरूर तोहरे जबानी पाई जाल करत ही। तू नास भय बिगाड़ देबो हमहू का। कौन सब्जेक्ट पढ़े बैठा रहे हो? घमंजा पढ़त रहेन अभिन तक, कौनो सब्जेक्ट नाई, घमंजा, घमंजा। घमंजा का होत हो मर्दे? भाई मर्दे सामी, तू एतना नाई जानत हो, घमंजा का मतलब कुल मिलाए के मिक्स पढ़त रहन। अबहीं हम 8 साल का है, लेकिन तुहसे होशियार है। जानत हो कौन मेर पढ़े चाही? सीरियल वाइज पन्ना उल्टी उल्टी पढ़त जाओ। काहे झूठ बोलत रे? 8 साल के त नाई है, नौवाँ पूर होइगा, तोर 10वाँ लागी। भा, तू नाई जानी पायो मर्दे, 8 पूर 9वाँ लागी, चाहे पूछ लियो हमरे मौसी से। ए मर्दे सामी, जानत हो डीएन का कलुआ इतने कम उमर का बा, फुलगेनवा से प्यार करत हो उनके चैनलों में। तोहरो यही कुल मा दिमाग रहत है हरदम, पढ़ो लिखो मेहनत से सार नहीं बिलाए जाबो। हं, उल्टा चोर कोतवाल का डांटे हुआ वाली हाल है। हम मुनमुन हुई, हम नाई यह कुल मेर राही पर चलब। तो हम यह कुल राही पर चलब का? हम तो यह कुल राह से हट गए, देखो मेहनत से पढ़ी था। हाँ तो मेहनत से पढ़ो, नहीं कहूँ भुर्रिया अगर मास्टर वास्टर बन के बीएड उएड कई के ना तो पूछी नाई तुहैं। सोची था ना मुनमुनवा कि हम पीजीडीसीए कइ ली। अरे तू कुल कइ लेबो। अब का हमें हंसत है सारे, केहू के हंसी के जुनून नाई कम करे के चाही, जौने मा जेकर रुचि रहे तौन तेका पढ़े दे के चाही। एक तो वैसे हमार हुआ वाली हाल है, बूढ़ तोता राम राम नाई कहत। अरे नाही हमार दोस्तऊ, जब किताब उठाई के पढ़े चलो ना तो एक दाईं भुर्रा का याद कइ लिया करो कि तुहैं पीछे करे का, तुहैं नीचा देखावे का है। सारे तोर तो ऐसन ऐसन बात रहत है कि एक दाईं त कहत है कि भुर्रा का याद करबो तो बिलाए जाबो, कुकुरे के पूछ नाई सीधा हुआ, तो दोबारा कहत बाटे कि भुर्रा का याद कइ के पढ़े चलो। ये हम यह नाते कही था कि एक दाईं जब भुर्रा तोहरे निगहिया और मारे गुस्सा के तन मनाई के तू खूब पढ़बो। अच्छा भाग जा यहाँ से, हम्मै मेहनत से पढ़े दे। गई भुर्रा तो गई, जाती नाई। तो ठीक है ना, हम चुपाई मार के तोहरे बगले बैठा रहब, बोलब नाई एक टोक। और सुनो, थोड़ी देर पढ़ लियो, मूड फ्रेश करे करती, आज पोखरा तक घूम आवा जाए। हो देखो, हम पढ़ ली, ओकरे बाद ये चाहिए हमरे साथे पोखरा तक घूमे। अरे मर्दे, चला चलो, संडास बहुत जोर लाग है, वहीं निपट ले, पोखरवा लगा पनियो है। यही नाते तू कहा तो हमसे कि पढ़ लो जल्दी से, तोहरे बगलिया बैठब, कुछ नाई बोलब कि मने पढ़े के बाद मूड फ्रेश करे के बहाना इन्हें पोखरा तक लिहे चलब, अपना संडास कइ लिए। बड़ा होशियार हो तू। सुनो हमार।